बड़की दीदी, तनी लंबा लंबा कदमवा बढ़ावा, का एकदम से मालूम पड़त दौरी में गोड़ डारती बाटू, नाई देखत बाटू दऊ के? एतनी बेर लगत बाटे टिप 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 बरसे, आ एक एकदम इतना तेज से घाम होत कि बर्दाश्त नाई होत। हाँ हो हमार बड़की जिज्जी, यह चलवाई तब तो 6 महीना बीत जाई जाते जाते। तबो नाई ललका बहिनी लगत पहुँच मिली, 6 महीना बीत जाई तबो। का रानी मोरी तोन्हन केतना लूटी चापे रहाइले, आ जानत बाटा एतनी बेर कटुई घास भइल बा, कुल चारी ओर सिवान हरा भरा भइल बा, झटपट काट के लेके भागी आवल जाई। हाँ त हमार बड़की जिज्जी, वैसे कीड़ा बिच्छू धुरियाइल बाटे, सबेरे नाई चलबू त नाई घास मिली। जराई के जाए धनवाई के दखिना हो जिज्जी, का बताई, देखत त बाटू एतनी बेर कटुई घास भइल बा, हंसिया लेके चले के चाहे त हमार धनवा जरी गए, खुरपवा लेके चलत बाटी। जा हमार ललका बहिनी, खुरपिया त हमहू लेल बाटी। केहू चलाक बाटी है बड़की जिज्जी, जौन की हंसिया लेके चलत बाटी। चला अच्छा ठीक है बाय, बड़की जिज्जी के हंसिया से आरा पारा काट उठी। का रे मोटकनवा भैंसिया, घर में ताला मार के रोज चाबी लेके निकर जाली घास काटे। का दाई तोके कहिलो ही मुक्कवा में रखी देवल कर चबिया। बतावा बहिनी लोगन, हमरे भूख पियासी लगा त खाना नहीं मिले के बाद ताला मार के चल जाले। ए बूढ़ा, तू मारी होशियारी हइये बाटू, तखवा में धई दे, चाहे जेकर लइका बच्चा उठा ले जाए, आ चाहे जे खोल के निकाल ले हमरे घर में का सामान। तुहे का दाई कहे के पारी बूढ़ा, तोहर खनवा निकाल के वही सिकहरवा पे वसरवा में टांग के जाईला, तो वही से नाई खाए पावत तू। अब तोहर का घटल रहाला घरा मन से लेवे खातिर। उहे एक ठी रोटिया, एक करछुल दलिया धई देली, ओतने में हमार पेटवा भरी जाई, हमार ओतने में नाई पेट भरत। कौनो न काम के न धान के, खाली खाही के कहे द्या, पता न कान केतना ये बुढ़िया खा ले दादा रे दादा। ए बूढ़ा, हट जा, रहिया में खड़ा होके तमाशा मत करा, जनलू कि नाई, अब गाँव गाड़क मरई जुट जइहे। जात बाटी घास काटे, घास काट के जौन कहा सुनाई करे, वही घरे बतकहिया बतियाया। अरे हमरे दादा रे दादा, दखिन हो जिज्जी, बड़की जिज्जी के देखत हौ, अपने बुढ़िया के मारे ताला मार के घास के चलैनी। का करबू ललका बहिनी, ढेर बुढ़ियन के आदत ही रहाइले, जब पतोहियन के नाई देखतीन त ढोर ढोर बिटियवन के उठवाई के भेजवाई देनी, तो वही के मारे बड़की जिज्जी का पता नाई देती होए, वही के मारे ताला मार के आवती होए। आज मोटकनवा चाबी नाई देबी त हम ताला तोरी नाई, बताई देत बाटी। आज हमार बिटिया दमाद अवइया बाटे। अगर बुढ़ंचो ताला टूटल त हम तुही के तोरी नाई बे। तोहार बिटिया दमाद ही पक्कवे के घर में रहिहे, मड़ैया में नाई रह पइहे जब तक हम नाई आइब। जब हम आई जब तक पक्का घर में चलिहे, मड़ई में उठाया बैठाया। देखत हौ हमार दीदी बहिनी लोगन, घर दुआर हम बनवली, हमरे घरे दुआरे पे हमार तनको जोर नाई बा कि हम अपने बिटिया दमाद के घर में हलाई लेई। ए बूढ़ा, घर दुआरवा तोहार बेशक हवे, लेकिन त कुल दहेजवा के सामानवा हमार बाय, फ्रिज भय, कूलर भय, जेतना बर्तन बाय, कपड़ा लत्ता कुल त हमारे बाय, तोहार का बाय? दुई ठी लुगरी बाय, उहो सरवा में टांगल रहाला। जात बाटी बहिनी लोगन, आज ताला तोड़ देबे, चाहे जेतना बवाल आज घरे होई जाई। जा ए हमार बड़की जिज्जी, अब नाई बूढ़ा के साथे, बूढ़ा के साथे अब नाई करे मांगत, काहे तू यह करैलू हमार बड़की जिज्जी? का रे दखिनहिया भतार काटी, तोरे सासु नंदी बाटी, तबो सासु नंद का हाल नाई जानती बाटी। का करी, कुल इहाँ तक का हमार लुगवा कपड़वा, किरिमिया पाउडरवा उठा ले जाइनी ढोए ढोए। कजरा सेनुरा बिंदिया इहो कुली ले जाए वाला सामान बा, इहो उठाए कुली ले जाइनी। चकर मकर वननी इधर उधर तकती रहइनी ललकी दखिनहिया, त का करी, यही के मारे ताला मार के जाइला। ए हमार बड़की जिज्जी, चला आवा, ई कुल त खिस्सा कहानी घर घर के बाय, कुल दीदी बहिनी के ऊपर बीतत बा सासु नंद के पहरा। हरदम जब देखा तब बुढ़िया दिमाग खइले रही बुढ़ंची, का बताई। अबहिन एतनी बूढ़ त नाई भइल बा, घास पाती नाई काट के लेवे भर के बाय, न तो घसिया के जाई, न तो गरुआ बछरन के देखी, कुल अकेले जरी मर के बाहर भीतर हम करी। और रुतबा एतना बड़ा भारी। का करबू हमार बड़की जिज्जी, हमरे बुढ़ंची के नाई देखती बाटू। आज 2 महीना से जाके अपने बिटिया के हम धसली परली बा। का करबा ललकी दखिनहिया, तने ने नाई जानता, पतोहिया जहर पियावेन, बिटिया घिउ पियावेन, तबे बिटिया नीक लागेनी, तबे कुल जाए जाए अपने बिटिया के रहैनी। हमही बहिनी लोगन भले बाटी, न सास के टेंशन, न ससुर के टेंशन, हई हमें अपने ऊपर। चला हमार बड़की जिज्जी जाए दे, अपन मुड़वा नहीं खराब करा सासु नंदी के सोची सोची। अगर सासु नंद के सोचबू हमार बड़की जिज्जी, हरदम दिमागवा टेंशन में रही। अरे दादा रे दादा रे, हमार बड़की जिज्जी, यह दिना मी कवने आलू बोवल बा लाल लाल रे, हमार बड़की जिज्जी, लाल गुलेलवा आलू बा लम्मा लम्मा, केतना नीक लागत बाय। जा री ललकी दखिनहिया, ई कैसे बचि गयल, कैसे ई बचि गयल हमनन के नजरिया से? आई कवन नया चीज बा, नाई जान मिलत बाय। आई का हवा, न ऊपरा बाय, न नीचवा बाय, जमीनिया में बाय। ई खोदल जैसे लागत बाय। अरे हमार बड़की जिज्जी, देखिल बजरिया में बिकाला हो, कुल मनैया खरीद खरीद लई जाए। दखिनहा जिज्जी, बड़की जिज्जी, तोहार लोगन नाई चिन्ह पावत बाटा का बा? ई हमार बड़की जिज्जी गंजी हवे, गंजी। तोहार लोगन बंगलही हउ त का जाना, देवरही रहतू त जनबो करतू, देवारे में सेत क होले ई गंजिया। अरे ललकी, तब तो ई हम खाए बाटी, खाए बाटी, हमार दादा माई लियावे खूब हम खाई, बहुत नीक लागे, लेकिन त हम आज तक नाई खेतवा में देखले रहनी, हम सोची कतौ दूसरी जगह फरत होई। हम उहे उजरका उजरका वाला जानत रहनी, हम नाई जानत रहनी कि लाल लाल होले। जा हमार बड़की जिज्जी, हमहू त नाई जानत रहनी है, आ खइले रहल होब हमार बड़की जिज्जी, अखिया धोखा हमार खाई गई होई, नाई पहचान पवली। आ ई केकर हवा ई ललका बहिनी बड़की जिज्जी, मनई एकर हानुक दानुक नाई बाटे। चला एक झौली ले ले भागी चलल जाई, घास पात बिहान काटे आवल जाई। आज माल मुद्दा मिल गयल बा, लइके पहिले घरे निकरी लिया। सहिया कहती है दखिनहिया, हम तो चलत बाटी, लई चलब एक झौली, आ खाबा एके खाबे, उसिन उसिन आगी में भूजी भूजी। आ ई हमार बड़की जिज्जी, एकर ठकौआ बहुत नीक लागल, खाए हउ कि नाई? चला लई चला यार, ट्राई करल जाई हमार बड़की जिज्जी। ए हमार बड़की जिज्जी, ललका बहिनी, लूट पारा, लूट पारा, लूट पारा, जल्दी जल्दी करा, जल्दी जल्दी बीन के रख लिया, खोदहू के नाई बा, खोदहू खन्नई के नाई बा। नहीं तो जवने के खेतवा रही तो जान लिया, अपने गाँव गाड़ के मनई के नाई बाय कि झगड़ा कई के काम चली जाई। हाँ रे दखिनहिया, दूसरे के सिवाने में आयल बाटी, डेरियो तो हमरी लागती बा, चाहे जवन आज होई जाए। हाँ, ते आज लई चलब एके हमें। आज खबे खवाई होई दूसरे के खेते मन के। हाँ हो हमार बड़की जिज्जी, दखिनहा जिज्जी, अब बरसात के ठंडा ठंडा मौसम में भूज भूजी खइले में बहुते मजा आई। कोहो हमार बड़की जिज्जी, दखिनहा जिज्जी, तहार लोगन के भय कि नाई? हमार तो होई गेल। उठावा हमरे कपारे पे, हम लइके जात बाटी। ए ललका बहिनी, रुक जा तनी, दुई चट्ठी हमरो धइ लेवे दे तू। क्या कर रही हो हमारे खेत में आप लोग? बताइए, क्या कर रही हो? जा हमार बड़की जिज्जी, अब का होई? कवन मनई बाटे, हमने तो चिन्हबो जानबो नाई करीते। कहिला हमार बड़की जिज्जी, ज्यादा लालच नाई ठीक है। ए दादा, दादा, इधर आइए। देखिए, तीन औरत पता नहीं क्या कर रही हैं खेत में। देखिए, सारा गंजी लेकर जा रही हैं। ए हीरो, तू तो बड़ा हैंडसम सुंदर है, का कर दादा के बलावत है? हाँ, तू तो सही में बड़ा सुंदर बाटा, गुस्सा में ते औरो सुंदर लागत बाटा। त का भल तोहार दुइ ठी गंजी लइके चली जाब हमने? तू बहुत नीक बाटा, तू बड़ा भला मनई बाटा। हमार तो दिला तोहरे ऊपर आई गयल। ए तीनों औरतें, ये क्या बोल रही हो? हम गंजी तो नहीं ले जाने देंगे, कितना भी हमारी तारीफ कर लो। हमें आप जैसी औरतों को बहुत देखे हैं। दादा, ए दादा, आइए देखिए ये तीन लोग क्या कर रही हैं, गंजी लेकर जा रही हैं अपने खेत से। अरे हमार बड़की जिज्जी, ई जौन हैंडसम इतना सुंदर का बाई तो बुढ़वा के बेटवा बाय। ए बुढ़ऊ बाबा, कैसे बाटा? ठीक हया? बड़े दिन के बाद भेंटात हया। नानी लोगन, आइल बाटू हमार गंजिया चोरावे कि हमार हाल चाल पूछे? हई सोटवा देखती हऊ नानी लोगन, अब्बा हम यही सोटवा से तोहर लोगन का हाल चाल पूछबे। आई के नानी लोगन हमरे बेटवा के फुसलावती बहकावती बाटू। आय माने अगर आज हमार बेटवा नहीं अब्बे शरीफ रहत तोहर लोगन के बहकावे में आई जात। एतने बढ़िया से बहकावैलू नानी लोगन गंजी खातिर। एतनिये निक लगैल गंजिया त अपने भतरन से नाई बोवाए पवतू। ए बुढ़ऊ, गरियाया त मत, बताई देत बाटी। ए देख ले बुढ़वा एकदम से लाज शरम धोई के पी गयल बाए। ए बुढ़वा सुन, अगर जनले होई कि तोर गंजिया बाए ने, त नाई हमने उठाए होई, त हमने के का पता तोरा है बाए। इहे हमार बेटवा विदेश से खेती सीख के आयल बाए, खेती कैले बाए, तब नानी लोगन एतना भयल बाए, जनलू नानी लोगन? का रे बुढ़वा, जब तोरे एतना भइले बाय, हमने एक खचोरी लइके चली जात त तोर का बिगड़ी जाई? लई जाब गाँव में प्रचार करब कि बुढ़वा के गंजी परली बाय, गंजी भइली बाय। हमने काहे प्रचार कर देब रे बुढ़वा, तोके मार्केटिया में ना लई जाए के परी, मंडिया तोर कुल घरे से बिकाई जाई, आ बढ़िया भाव रेट में। ए दादा, ये तीनों औरतें बड़ी अजीब, बड़ी दुष्ट दिखाई दे रही हैं। चलो, इनके मुंह नहीं लगते हैं, पता नहीं क्या कर सकती हैं तीनों औरतें। का करी बाबू, आज तक बहटियावत चली आवत बाटी, जेतना बहटियावत आवत बाटी, एतना इन्हें कपारे बैठत चली आवत हियइन। ए बुढ़वा के बेटउआ, आ हई में के उठवा झौलिया, नहीं तो वो समझ लिया, बुढ़वा समझाए देही अपने बेटउआ के। हमनिन के त बहुते अच्छे तरह से जानत होबे, बुढ़वा तोर बेटउआ नाई जानत बा तो। हाँ नानी लोगन, बहुत बढ़िया से जानत बाटी। का करबू हमार बहिनी लोगन, हमनी अपने टोलवा मोहल्ला वालन केतना हड़काई के रखले रहिला, हमनिन के देखते पसीना चुअत रहल है। पता न पसीनवै चुअत रहे, कुछ औरो चुअत रहे। जा ललका बहिनी, तू जवन बाटू इहे कुल निहारैलू। हाँ दोस्तों, ये आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।